ओकरे गाड़ी में गोली डाल दे। मालिक। हाँ। हम आपन गोली घरे भूल गए। हाँ। बंदूक बस लइ आवा। गोली काने लगाओ उनके। का बे, तुम खाना ना खाए? हाँ। खाए ना? हाँ। हिले डुले पर बिल्कुल ना। हाँ? समझे? मने बहुत थकाई लगा बाटे। अगर केहू अंदर आए, तो ओके हिलाई मत दे। ये भारी में पूरा। Yes boss. हाँ, हिलाई मत दे ना, ठीक बा? अब हम चले सोवा। Yes boss. हमके बहुत थकाई लगा बा। Yes boss. जाए जाए। ठीक है, सो जाओ बॉस। मालिक, मालिक। हाँ। क्रोम लगावे। क्रोम लगाई? चल सारे, क्रोम में का आवत रे? समाचार। समाचार? अबे लड़का है, अबे समाचार मत देखा कर तुरंत, ठीक बा? अच्छा मालिक। समझे? क्रोम पे कुछ होते नहीं। अच्छा मालिक। हाँ। हाँ। तो हमार भैया ना देखा तो कहाँ पर है? का भैया है यार? भैया, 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 हमें एक चीज पसंद होइ गा बहुत तगड़ा। हट। हाँ। बियाह तो फिक्स बाटे, बोल कैसे करबे शादी? दे, बियाह हमार भैया ऊ। हाँ। उठा, जमीन। जमीन? हाँ। हट। हट, टुका। अबे 3000 बीघा में जमीन हड़प लिया। अबे तुके जमीने कमी बा। हाँ, ऊ बहुत खूबसूरत बा। हमें ऊ चाहे ना कि हम फांसी लगाई मर जाब। मर जाबे? हाँ। मर जे, मर जे, मर जे। जाई? नहीं, नहीं, मर, मर, मर। अरे बे, तोरे भाई के रहत बे ना, हाँ। तोके कुछ तो बाल खी ना उखाड़ सकता है। हाँ? जाना थे ना? हाँ। पूरे इलाहाबाद में, हाँ। पूरे यूपी में हमार नाम सुन के हाँ? मनई से काँप जाथिन, काँप। हाँ। पूरे वर्ल्ड में हम लोग के नाम बनावे बा। कितना बड़ा जमीन होए? उथा 1 बीघा बा। 1 बीघा? हाँ। बस 1 बीघा बा ना? हाँ। अरे भैया, तो जमीन फिक्स बा। हाँ? एकदम बेफिकर रहो भाईजान। इतना जमीन, हाँ? अपने पास बा धन दौलत, भगवान की दिया हुआ कुछ ना कमी बा। हाँ, सिर्फ पैसा रखे है। सब चीज बे कमजोर समझा थे। माननीय विधायक बने हम सबे। हाँ, बना है 25 साल के। तब? पैसा केहू पाई पाए? नहीं। केहू ना पाई पाए। पुलिस सब ना पाई पाई। और का ना? ना जमीन रे सब हड़पई बा। हाँ। कि नहीं? कौन जमीन है? वाह, बगलवा बा। ए, हिले ढुले। हाँ, आगे निकल। आगे निकल। हाँ, आगे निकल। Yes boss. हाँ, आगे बढ़। आगे बढ़ नहीं, आगे चल। आगे चल, आगे चल। हाँ? चला भैया, सुना? हाँ। जमीन तो आज फिक्स बा। हाँ। जल्दी चला। चला भाई। हाँ? सुन, सुन, रास्ता में केहू दिखाए, अगर केहू कुछ बोले, ओकरे गाड़ी में गोली डाल दे। मालिक। हाँ। हम आपन गोली घरे भूल गए। हाँ। बंदूक बस लइ आवा। सही पे? हम? हाँ। चेक करे पड़े। हाँ? हाँ? नहीं, गोली नहीं बा मालिक, हमरो के में। हट! हाँ, गोली नहीं दे। अब का होए? कैसे जमीन हड़पब? चल, चल, खौफ बनाए रहे। अगर रास्ता में केहू मिले, गाड़ी में गोली नहीं डालई बा। बंदूक ही डाल दे। हाँ। डायरेक्ट बंदूक डाल दी बा। हाँ। हाँ, बंदूक डाल दे, चल। चला। आगे बढ़। कौन बोले से? हम बोला मालिक। तोरा सारे फालतू बोलत रहे, ज्यादा बोलबे ना, निकाल देबे यहाँ से, समझे? बहुत काटत भाई। मालिक से मालिक बदतमीजी। चल जल्दी। चला। वाह, भैया, ले आन। ए, रंग खेत भाई? हाँ। कई बिस्सा तोरे खेत बा? 7 बिस्सा। 7 बिस्सा? हाँ। तू कितना बता रहे यार? 1 बीघा। 1 बीघा? हाँ? तुझे घर ना ले चला यार? नहीं, नहीं घर है। इधर घर है भाई? हाँ। सुना? हाँ। हमार भाई, यहाँ पूरा जिला में पूरा टॉपर नंबर गुंडा है हम सबे। जाना था? टॉपर नंबर 1 गुंडा। अगर जितना जमीन बा, पूरा हमारे हवाले कर दे। अब वहीं सरा उहरा छींक दे तो हावी मरबे, हाँ। डर ना लगत करे। डर ना लगाता? नहीं। गोली काने लगाओ उनके। गोली ना दे, बंदूक लगाओ, बंदूक काने लगाओ, बंदूक करे। क्या बोल? करे लगाओ, करे। हाँ? ए! आगे देख, आगे। एमने तो गोलिये नहीं बा। एमे गोली नहीं, बंदूक में गोली बा। बंदूक के मुँह में गोली ना रहता है, गाड़ी में गोली जात है। गाड़ी मार धार से मुँह फेंक देते हैं। समझे? हाँ? चल भाई, सीधे चल। ए, जितना जमीन हो तोरे, पूरा हमारे भाई के दस्तखत कर दे। हम पासे पूरा कागज बनवा के लेके आई हैं। ए, जमीन ना तो उल्टा मारा, तू हाथ भाग जाबा घरे। हाँ? ए, बंदूक कान के लगाओ, कर जल्दी। जमीन मिले कि नहीं मिले? का बोला है? जमीन मिले कि नहीं मिले? का बोला? हम सुनाते ना है। हटा बंदूक। अब बोल। जमीन मिले कि ना मिले? जमीन पूरा हमरे हवाले कर दे, हमरे भाई के, ना तोहई मार काट के फेंक देबे। जी बॉस, तोरे हवाले करब, बस हमारे उड़ावा मत। उड़ाई बात नहीं करता है। गाड़ी में गोली डाल दी हम तोरे। गाड़ी में गोली तो हगा कैसे? हाँ? हगा कैसे? हगा की जरूरत ही नहीं रे। मुँह से। मुँह से। कैसे? खा कैसे? मुँह से। समझा? गंधा ना जाए? सुना? ना गंधा है। जितना जमीन बा, उ जमीन खेते में ले चला। देखी पहले जमीन कितना बड़ा। नहीं भाईजान? हाँ। जमीन चाहे? हाँ, चाहे। चाहे, देख ला। चला। चला। खेते में चल हमके। तुरंत। आगे, आगे रहुआ तुरंत। जितना जमीन बा, पूरा हक बा। हाँ। ना? ए, रुक, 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 रुक। हाँ? ये जौन जमीन बा, हाँ? ये बात है, आगे आओ। का बा? खड़ा हो इसे, इधर खड़ा हो, इधर। ये जमीन तोहार बा, हियाँ कबो केहू मरा वरा तो नहीं रहन? नहीं। नहीं ना? नहीं। सुन, पूरे इलाहाबाद में हमार नाम आत गुंडई में। जब हम रास्ते से निकली थे ना, लोग हमके देख के, भाईजान, देख के घरे के अंदर घुस जाते हैं कि नहीं? हाँ। तो सुन, ई खेत साइन करे बा तोके। कागज उगज लिया है? कागज उगज? हाँ। भाईजान, कागज तो नहीं लिया यार। हाँ यार। ए मालिक, मोबाइलिया में राखी, मोबाइलिया। हाँ? हाँ? फोन पे कर देता है। आज के जमाने में ये चलत बा। कितना पैसा चाहिए? 50,000। बा। ई जमीन तोर है ना? हाँ। अब आज से जमीन हमारे भाईजान खोई गए। अब तो यहाँ निकल ले। हाँ? ई बात केहू के पता न चले चाहे, न डीएम, न एसडीएम, न पुलिस, न पुलिस। हाँ? केहू के बात पता न चले चाहे। इनका करिए हियाँ। हाँ? हियाँ का करी? हियाँ का बने बे? फैक्ट्री, दारू के। दारू के सिगरेट बने। वो फैक्ट्री। फैक्ट्री? हाँ। हमार पैसवा कब मिले? कुछ ना मिले, जो निकल ले। चल निकल ले हल्के। जे ना डाल दे। गाड़ी में गोली मार दे इन्हन। गाड़ी में गोली मार के छेद करो गाड़।